बे? बतियावे ई चाहत ही, तोहका बोलाए ले आए है कनौठे में, जानत हो केथा बदे? हाँ। कि केहू देखे न, एक ठे चुम्मा दे दे तू। का कहा? चुम्मा। अरे दाँत झड़ गयो, बुढ़ाई गया, तोरे लाज शरम लागत है? अबे बियाह ना पहले तोके चुम्मा चाही? अरे हमार लाज शरम केथा क्या? हाय हाय, अब हमरा बियाह होई जाए, अब हमरा बियाह होई जाए, हम जाबई अपने। ज्यादा दिन ना, चला तैयार हो नीचे। ऐसे भी शादी कैंसिल हो गई, यो कैंसिल करवाबू का तू? हे भगवान हो, बीता भरे के बाटी ना, इतना बड़ा के इनका जबान चलत है। अगर ज्यादा बोलबू ना तो ऐसे पकड़ के ना ऐसे झोंक देबई, एक ही दाम में चली जाबू ऊपर। कैसे कैंसिल होए? बड़की यहाँ उल्टा सीधा बोले। चला हम आवत ही है, जैसे माई वैसे ही धिया। बात बोली है जैसे लागत माई हमार भाई यही है। तू दोनों जनी का करे मोहरवस खड़ी हो, जैसे दरबारे में खड़ी हो? पहिले ही बतावा, तू का करे हमार साड़ी लपेट लूहू, हाँ? तोरे लाज शरम नाई ने भाई से सोई, हाँ? बिट्टी, तोर साड़िया नीक लागत रही ने, तबे पहिन ले। हमार साड़ी उतारा। अरे बिट्टी, रुक, रुक। बिट्टी, काहे तई अत्ते करे बाटे? जानत हऊ तू ना, हमार 20 बियाह कैंसिल होइ गया। सोचत ही ना, अब की जवन देखे वाले आवे ना, जहिया हमका पसंद कइले, हमार बियाह हो जाई, तबे तोर साड़िया पहिने, तोर नीक बना, देख सितारा उतारा लाग बाटई। तोहार चाहे 20 बियाह कैंसिल होई, चाहे 100 ठी कैंसिल हो, हम सब ओकर जिम्मेदार नहीं। हमार साड़ी उतार, अपने सहेली बियाह में पहिने बर ले रहे, उतारा हमार। हे बिट्टी, हमार उतारा साड़ी, हाँ, हमार उतारा। हे बिट्टी, हे बिट्टी, जिन निकलवाओ, तोर गोड़ धरत है बिट्टी, मान जो, तू जब हमार बियाह हो जाए ना, अपने ससुरे जाम निक निक जोन सामान ले आओ ना, तू पहिन लो। हमका ना चाहे तोहार सामान, ए समझू कि दीदी, ना? इनकर बियाह होए कौनो जिंदगी? तू सबे चाहते हो हमार बियाह ना होए। हाँ। एका जान ले जा, अगर हमार बियाह ना होए ना, हम बड़ी है ना, तो तोहरो सभे के ना होए। सब कहिया, कैसे? सब कहिया, एकरे घरे में कुछ बा ही कुमारी, एकर बियाह ना होत बा, इनके लड़की से हम बियाह ना करबै। हाँ, तो हम सब तोरे तरह थोड़ी ना है, लड़कियां लइले भाग जाब की। और का? का कहू? लड़कियां लइले भाग जाब, निक निक लड़कियां बेराई ले, तोरी तरह नहीं। मोड़ के हाथी सोई गई हो, तना तना खाबू, जब हाथी हो जाऊ के पसंद करे। हाँ, तो का करी जवन आए, तोरी संग नहीं अगर हमहू होती ना, तो आज हमहू के लड़कियां पसंद कर लेते, लेकिन हम भागे हो के ना, कौनो से हमार चक्कर ना रहा। हाँ, तो बिना पूछे अच्छे ना केहू के सामान जिन छुओ करा। पहली बात चूड़ी उड़ी कुल लटका लेन, देखा तो इनका भिखमंगी हो चुकी यही ने एकदम। बिट्टी, तैं जानत है ना कि हमरे पास निक निक सामान नाई ने, तैं आवत जाते तोर सामान निक रहा तबे पहिन ले है। हमार बात सुन ल कान खोल के। हाँ। देखवारी वाले आवत हैं, जैसे तोहार देखवारी होए, हाँ। तैसे ही हमार साड़ी उतार के हमरे हाथे में धइ दू। रच्चो गर्दा माटी ना लागे पावे ना, जान लू। ठीक बिट्टी, हम धोई के प्रेस कई के तब तोहका दई देम ना। इतना घर रात पहिने ही देखा तो नाई बिट्टी, देख, माटी नाई लागत बाटे, ई मारी इतना ऊंच के सैंडल पहिने हई है। चला ठीक है, बुढ़ाई दे, पता नहीं हो बियाह सेट होए कि उ सेटे हो जाए, भगवान जाने। अरे कैंसिल होए। तू सुबह काहे पहिले से सरापत रहत हू? ई जोन टैटू फैटू बनवाए बाटू ना, हाँ। तोरे ससुरी वाले देखी ना, कहीं जरूर एकर केहू न केहू चक्कर रहन, तबही कुल छपवाए बा। हमरे सब के हाथ में देखत हो कितना चिकन चिकन है, कुछ ना छपवाए। नाही, एका कह देम ना अपने माई के नाम लिखवाए ही। माई के नाम लिखवाए हो, तोरे ससुर वाले पागल रही जो तोही देखई आई। हटा, तू सुबह पहिले जवन आया अशुभ कह देबू बोल बोल के। दीदी हो, फुआ के बियाह ना कौनो जिंदगी ना होई, हमार सराप है इनकरे अरे नाही, चाहे लूला मिले, चाहे लंगड़ा मिले, चाहे आन्हर मिले, इनकर बियाह हो जाए, हमहू सब छोटी पा जाब, हमरो माई बाप छोटी पा जाए। इन्हीं के चक्कर में माई बाप मूड़क बार झर जाता, कितना टेंशन है कि कब हमरे जोन है बहिनी बियाह होए, कब हमरे बहिनी बियाह होए। अरे हाँ, जितना खाती ना, उससे ज्यादा कई देई थे। बहुत बोलत हत गऊ। जब इनकर बियाह होई देब हम तब ना, ए बिट्टी, देखत रहे बुआ त ना आवत ही। हेलो, अगुआ नमस्ते। और ठीक अहा? कहत ही ना अगुआ, हमरे हियाँ देखवार लियाए के जिन आया। काहे के? अरे हमार जौन बुआ है ना, बहुत बड़ी छिनार रहीन। और का, इतना ही नाय, हमार बुआ ना बहुत बड़ी कुकुर रहीन। उनकर तीन तीन चार चार लड़की के साथे सेटिंग चलत है। कइयो जगह लड़कियां पटाइन, रोज संझा सबेरे जात ही मिले लड़कियों से। और जानता हाँ, हमरे बुआ ना पेट से हईन, अउबा जब देखबा ना तो उनकर पेटवो छोड़े से निकरा बाटे। हाँ, और ना जानता हाँ का? नाही लइके जिन आया, एक्कौ लड़किया लइके जिन आया, चाहे बूढ़ो होई, चाहे जवान होई। और लइके अउबा तुहिन जाना, तुहिन भोगबा, हम ना जानित। हम तो बताई दे बुआ के अंदर कौन कमी रही। और इतना ही ना, एक कमी और है, हमरे बुआ रोगही भी दही हईन, जहाँ ना तहाँ बेहोश हो जाती। हम सब चप्पल सुंघाई थी तब उनकर होश आवत है, जाने। अब तू सोच ले भैया, तोहे काव करे का है, शादी करवावे का है कि कैंसिल करवावे का है, ओकरे घरे वाले कुल बताई दे। हाँ, ठीक, हाँ, रखत है, प्रणाम। वैसे दीदी, ई बताओ, तोहे अगुआ के नंबरवा कहाँ से मिला? अरे बाबू ना हमरे फोनवा से बतियान रहेन अगुआ से। चलाक बाटू। और का, सोचत ही हम मोटका भैंसी, उनकर बियाह इतना आसानी से होइ जाए? कब्भौ न होइ देबै। अरे बुढ़िया सोचत है ना, हमार बियाह होइ जाए, जौन घर दुआर बाटे ना, अपने नामे कराइ ले कुल। बहुत चालाक यह है, एक दिन फोने में बतियाते के हम सुने रहे। ऐसे कैसे घर दुआर नामे कराइ ले, जौन उन्हीं के नामे है, सब बाबू के नाम बाटे, जानू। ठीक बा दीदी, आवा। अब हमार बियाह होए, हमार राजा अइहीं घोड़ी पे चढ़ के, घोड़ी पे, और हम ना छते पर से बीरा मारब, बीरा। आज निक लागत है ना, तैयार होइ गए है। आज त पक्का हमका पसंद कइ लेइहैं। आ साड़ी ओड़ी देखा, एक नंबर के पहिन लेहे है। दैनिया निकलवावत रही जना, कैसो कैसो बचाए लेहे, निकारवाइ नाइ देहेस, नाहीं त ना कहा हमार निकाल के रखा, हमार निकाल के रखा। अरे हम तो खुशी है, जल्दी से आवइ हमका देखइ बदे। का जनी कब ले आवत जइहैं। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। चुप ससुर नहीं चे। जना हम प्रधानी लड़े चलत ही कि जिंदाबाद, जिंदाबाद किहे है। अरे हमार देखुआरी करे चलत ही न। अरे त यार बाबू, देखुआरिये में लड़इ के पड़त है। जब तक लड़बा ना, तब तक तोहे लड़किया कैसे पसंद करे? ओमा इहो बात होत है। हाँ। ई बतावा। का लखत है? हे, ई पिछवड़वा के जैसे उठाए चलता है। अब बवासीर उभार के देहब का? अरे, का वो छोटी लाग बाटे। ए बाबू, हे। हाँ, हाँ। ए, चक्कू लेके आके काट दे, वैसे हमार डॉक्टरियो सफल हो जाए, एक जान। देखा, हाँ। अगर हुआँ बताइ देबा हमरे बवासीर भव न, हाँ, शादी कैंसिल हो जाए। नहीं तो ई बतावे के नाहीं ने ना। हाँ, तो ज्यादा बोले जी नहीं, हमसे बताइ देब। हाँ, नहीं बताया कतई जी, नहीं जानता है भाई, मेहरारू लड़की के बात यह है। एक बात नोट कर लिया, हाँ। तोहरे बियाहे के तुरंत बाद, हाँ, हमार बियाह होए के चाहिए। और सुना, हाँ। तोहार बियाह जब हो जाए ना, हाँ। 5000 रुपया हमका, 5000 एका। हाँ। नाहीं त हम सब बताइ देब इनके, जौन है खूनी बवासीर बा, हो जाए तोहार बियाह उसट। अरे नाहीं, नाहीं, चला, 5-5 हजार हम दे देब दुनू जने के। हाँ, तो ठीक बा। हाँ, हाँ, चला। चला। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे बाप रे बाप। का भा हो? बतउबा का भा? अरे बवासीर उभार कइ दिहेस जनात बा। अब लागत तोहार बियाहो न हो पाए। अरे नाही भइया, कौनो इंतजाम करा, बियहवा जिन छोड़ाया भाई। हम तो कहब ना, बियाह से पहले सारे के एते रहिए अपन कह दिया। अरे नाही, ये जिन, ई बतावा, का? अब तोहार बवासीर उभार के है बा। हाँ। अब बवासीर पिछवाड़ा में होत है और तू पकड़े पेट हा। अरे पेटवा में दर्द भा। रुक जा, हम दिमाग लगावत ही। का करबे, इनकर बवासीर ये बांध देबा? हाँ। खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। अरे बाप रे बाप, अरे रे रे रे। पकड़, पकड़। हाँ। पकड़। ऊपर। बांध, बांध, ले। पकड़, खींच कस के। बांध। हाँ। बस कर, सारे नहीं मर जाए। अरे। बांध दे। बहुत मस्त। अरे। अब आराम भा? हाँ, बहुत आराम बा। अब तोहार बियाह हो जाए। हाँ। हम सब तोहार बियाह कौनो भी कीमत पे कराउब, ठीक बा, कैंसिल ना हो देब, लेकिन 5000 रुपये। अरे ठीक बा, हम तो कह दीन ही ना। हाँ। दोनों जने के 5-5 हजार दे देब। और जौन दिन तोहार सुहाग रात रहे ना, हाँ। वही दिन तू जौन है टीवी लगउबा, हम सब बहरे देखब तोहार सुहाग रात। अच्छा, यानी तू सभे नमूना देखत जाबा हाँ। कि कैसे बुढ़वा सुहाग रात मनावत बा। हाँ, और सुन लिया। भाई, तबे तो हमसे तोरे पीछे लगा ही। हाँ, हाँ, ना सही। हमहू सब कुछ मजा मिले के चाही ना। अरे मजा का, बहुत कुल मजा ले ली है तू। तब अब का किया जाए? तब का, अगर पैसा ना देन, हाँ। वही सुहाग रात पे हाँ। इनकर मौत हो जाए। मौत न होए। हाँ। सुहाग रात वाला वीडियो बनाए के हम सब ना 100-100 रुपये में सीडी बेचा जाए, कैसेट। हाँ, मजे कमाई हो जाए दबाई के। अरे, ई काम जिन करत जाए, जानत है, बड़ी बदनामी होए। अगर पैसा नहीं देब, हमसे कुछ भी करब। नहीं, नहीं, पैसवा देब। तब चला। हाँ, चला। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, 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 जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। ए, तू सभे चिल्लाते यह केउ देखाता तो ना आई है। हियाँ केउ प्रधानी नाई खड़ा, जौन जिंदाबाद करे आई हत गया। हमसे प्रधानी के प्रचार करे आऊ ना, ठीक बा? तब केथक प्रचार करे आई है? इनकर देखुआरी आई, ठीक बा? हमसे देखुआरी करे आई है। बैठे, बैठे, बैठे। अरे बाप रे बाप। आ जल्दी से लड़की बुलावा, तोरे घरे में जे गार्जियन होय, उनका बुलावा, बातचीत होय। हाँ। लड़के आई बाटे? आ लड़के आई बे। कहाँ बाटे? तोरे सामने लड़किया बा, देखात नहीं नाना रहू का? ए? हाँ, और का? देखा? ये तो खोड़ा है, बुढ़ाना है। ये लड़किया ना का जानवर है ना? अरे, ये तो दोनों दादा हैं। तोरे घरे जौन लड़की है, वो का मार जवान बा? ठीक बा, हम बुलावत हई। हाँ, बुला ले। और तोरे के साथ केउ नाहीं आई बाटे, तोरे पापा वापा? हम बाटी, ए बाटन, ए बाटन, तिनहु त्रिमूर्ति बाटी हमसे। इनकर पापा मम्मी नाहीं आए? इनकर पापा? हाँ। इनकर पापा चला गए, वो घाटे फूंक उठेन। अच्छा। अच्छा। हाँ, कहिए। तो मेहरारू ना आई? अरे। इनकर मेहरारू अब होए, अबे तक ये कुंवारा हैन। अब इनकर बियाह नाहीं भवा? अबे हम बियाह नाहीं कीने ही। एक ठे मनता माने रहेन। जब इनकर 100 गर्लफ्रेंड पूरा पूरा गए हैं, बनाए लेहीं, ओकरे बाद तब बियाह करहीं। हाँ। तो बुढ़ाई गए होए आशा लखत लखत। एकर गर्लफ्रेंड होत रही? इनके 100 गर्लफ्रेंड रहेन, कुल पूरा टारगेट रहा। हाँ। अच्छा, चला ठीक है, हम अपने जो ना बुआ बोलाई लेके आवत है। ले क्या? हाँ, हाँ, जल्दी आवा। जानते हैं? हाँ। अब बढ़िया से बात की, देखिए, बियाह तोहार उसट्टा ना हो, बियाह कैंसिल ना हो, ठीक बा? अबकी बार मौका पे चौका मार दिया। अरे ठीक बा, अरे यार, कैंसिल हो चाहे फैंसिल हो, हमसे केवल 5000 रुपये से मतलब है बस। अरे यस ना कही जाते, समझे? केहू को फ्री में ना ले जा राजू है, दाढ़ी साड़ी बनवाए होता फरुआ गई, ठीक बा? तब तो लड़की तोका पसंद करे, जंगल से रखाए ले आ, चोर है। और जानते हैं, मोबिल लगाए के बार करिया कइ लेके रहा। देखा, हम वैसे ही निक लागत है, औते भरे में पसंद कइ ले ही। तू निक ना है, तो जैसे लीलगाय लागत है। अरे लीलगाय तो लगता ही यही। तू कुल छोड़ा। हाँ। घर दुआर देखे नंबर एक लागत बाटे। हाँ। ये चाँप के दहेज माँगा। दहेज ना माँगी। हाँ। यही घरा दहेज माँग ले ही। अरे पगला न हो तू सभे, केहू कहो घर दुआर दहेज पे दे? हाँ, दे देथन बहुत मनई। अगर तू उनके बिटिया से बियाह करबा ना, हाँ। अपने बिटिया के बियाह करे बरे तोका ना, जौन तू मंगबा तवन दे देंगे। अच्छा? हाँ। तो एकदम ट्राई करा, देखा कहि के। हम का करी करब, तू लड़किया, तू मुँह खोल के माँगा, ठीक बा तू? अरे, रच के पहिले अगुआया ना। हम सब अगुआ ना होई, ठीक बा? अगुआ, भड़ुआ, ओकरे बाद बियाह करे वाला लड़किया, हाँ। हर चीज तू ही नहा खोले। चला ठीक बा भाई। हाँ। हाँ। हम सब केवल बराती ही। अच्छा। हम सब केवल बराती ही। अनी चाँपे आई है तू सबे। हम सब खाए पिए मस्त रहब, आग लागे बस्ती में, मस्त रहब मस्ती में। हाँ, हाँ, ना, ना, सही है। और कुछ? नहीं, और कुछ का, बोलावा, देखी लड़की है। अरे तो हम बोलाब यार, हमरे घर की लड़की है। अरे जे आई रहिन उनसे कहत हूँ। गई तहिन यार कहत हूँ। तू यार एकदम से यार पागल है तू यार, मैं बोलो हम भाग जाब। देखा भागा हो गए जिन। भागा जिन सारे, अपने से घाटा है भगबा। हाँ बात सही, दे जानता है, अकताहा नहीं भीतरा एकदम खौलत बा कि देख ले। हमका तो लागत देखुआरी पहले तो सुहाग रात ही मना लेबा। अरे नहीं, ये सना सब। देखा, हाँ। लड़की देखे बाना ज्यादा, कूदे फाने जिन लागा, नहीं, देखा कि चाँप के चढ़ जाई। नहीं, नहीं, अरे। सुनवा, हाँ। पप्पी सप्पी लेके ना पहले ट्रायल कर लिए, बाद में पछताए वाला काम ना आई। अब पप्पी जरूर लिहा, लेकिन आगे वाले दाँते से दाँते जिन काटा। कहो, एक बैग माँगे पे दे देही पप्पी? अरे तोहार बियाह वंशी होए, तोहार मेहरारू बनी, काहे ना देंगे? सबके सामने दे देही? अरे तो कौन जरूरी सामने? हाँ। लिया के चला जा, जानते हैं। कह दिया हम अकेले में बात करा। हाँ, हाँ, ये कोपचे में। हाँ, हाँ, एक कोनौठे में, कमरा में। देखा, जब हर चीज हो जाए, कुल चीज क्लियर ना, हाँ, हाँ। तब कह दिया हम लड़की से अलगंटे में बात करब, तब ले जाके अपन हुई जौन करे हुई अपन। हाँ, कह लेब ना, सही एकदम। तो का करबा, धीरे से हाथ पकड़ा, लप सटे चुम्मा ले लिए, बात खत्म। चला ठीक बा भाई। हाँ, अब बोला जिन, बस बोला जिन। हाँ, ना बोलते ही। चला बुढ़ाई बेरे तोहरो हरदी लग जाए। ओइसे हे बिट्टी, तू सभे बहरवा गरहू सबके बोलिए ओलू सुनू है, वो कैसन बाटेन? तोहार दुल्हू? हाँ। अरे इतना सुंदर है ना, एक नंबर, जैसे ही सलमान खान उनकरे आगे फेल आए। सही में? हाँ, एक ही नजर में ना तोहे पसंद आ जाई, देखते ही मान तू उनकरे ऊपर कूद परबू, कहबू जो ना है जयमाल सयमाल छोड़ा, हम ही लगते न बियाह के उनकरे साथे चली जाब। सही, सही बता। सुंदर रहेन, इतना सुंदर है ना, गाँव कोनो बेटा उनकरे नाई ना होई ही। अरे मोरी माई रे। अब यह जान ला बुआ, हाँ। कि तोहार वर्षों के इंतजार जोन रहा ना, आज खत्म हो जाए। बुढ़ाई दाएं हमरे बाबू तोहरे बर रिश्ता हेरत हेरत एकदम परेशान हो गए रहन। ऐसा रिश्ता हमरे बाबू हेर दे, ऐसा रिश्ता ना कि एक नजर में तोहका तोहार दुल्हा पसंद आ जाए। चला ठीक बा, जल्दी चला जे तब। हाँ, चला। ये वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। ये रेशमी जुल्फे, ये शरबती आँखें, के तुम्हें देख कर जी रहे हैं सभी, के तुम्हें देख कर जी रहे हैं सभी। अरे, ये नौटंकी ऑर्केस्ट्रा ना चलता है, बैठा, बैठा। अरे, हाँ, बहुत सुंदर, बहुत सुंदर। ये बिट्टी, लड़किवा कौन है? ए तो हन पियर का कुर्ता वाले। ए हन? हाँ। तई तो कहत रहे खूब निक कहन, हीरो की नाई, सलमान खान की नाई, तो एकदम बुढ़ाई गए हन, करिए कहन, दांत साँत कुल इनका टूट गवा बाटे। बुआ निक नाई हन का? हाँ, हम बियाह ना करब, इनका कहते जाए हमरे घरे सब भाई। अरे, कितना बढ़िया गाना गावत है। अरे, रच के सुना। का? ए बुढ़ाऊ दिन भर खटत हिन खेते में, एह वजह से इनकर ऐसे हाल हो गया। तोहका तो हमार बाबू काजू बादाम चपाए जात है ना, ताकि तू बुढ़ा ना जल्दी, है बरे तू इतना टंठ दिखात यहाँ। ई बतावा। बाकी तोहरन बराबरी के हैं। इनका तू का सोचत रहे, का थे लड़के के बाप हन का? हम सोचे तहार बाप हन, दुल्हवा तू है यार। नहीं, दुल्हा हम ना होई, दुल्हा है, ठीक बा? अब हमार बाप ना, हमसे गाँव गई। हाँ। हाँ। बराते आई हमसे। अबे कहाँ बियाह पर जौन बराते आई है? हाँ, तो देखुआरी में, सगाई में, बरेच्छा में, सब में जाते हैं बराती। हे बेटी, हम बियाह ना करबे। अरे दीदी, ऐसे कैसे बियाह ना करी, पहले इनका बता। ए, कवन खराबी हमरे में बा? इतना निक लागत है, इतना बढ़िया। हाँ। अगर एनसे बियाह न करबू, बाद में पछताबू, ठीक बा? इनके 100 बीघा चना, 100 बीघा मसूरी, 100 बीघा पुदीना, सब ऐसे झुरात है। इनके खेती क कमी नाहीं है। केहू करे वाला बा नाहीं। हाँ। हाँ, तो हम खेत में काम वाम नाहीं करती, मनई लगा करवाया। अगर तू इनसे बियाह कर लेबू ना, हाँ। एकदम नौकरानी बन के रहबू, नौकरानी। हाँ। हम त कहब बुआ ना, ई बहुत बढ़िया मौका बा। एकरे बाद मौका मिले ना, तोहार ऐसे जवानी गलि जाए, बियाह तोहार कतौ होई न पाए। इन्हन से कल रानी बन के राज करबू। हाँ, बात तो बढ़िया देख ताक ले, जवन बातचीत करे को बातचीत कर ले, ठीक बा? हमका पक्का बाटे ई रिश्ता। पक्का बा ना तोका? हाँ, हमहू के पक्का बा। कहबा जवन कहे कोई बातचीत करे को बातचीत कर ले। देखा, यही कुछ कहे के नाहीं ना, हाँ। वही अलगंटे में चलत ही इनका लिया के, हाँ। वही जौन कहे के बा कहब। अरे तो पहले बातचीत कर ले, मांग जांच कर ले, जौन तोका चाही, तू का लेबा दहेज में, ओकरे बाद तब लिया जाए अलगंटे में। अरे वही बतला ले तो का हो जाए। जा लिया के। हाँ, चला हो, आवा चली। जा। वही कोना में केहू देखे ना। हाँ, हाँ, चला। जा। जौन कह रहे ध्यान दिया। हाँ, हाँ, ओकर ध्यान बा। आवा, बैठा। हाँ, यही बैठब। हाँ, पूछा, का बतियावे चाहता है तू हमसे? बतियावे ई चाहत ही, तोहका बोलाए ले आए है, कोनौठे में जानता हो केथा बदे? हाँ। कि केहू देखे ना, एक ठे चुम्मा दे दे तू। का कहा? चुम्मा। अरे, दाँत झर गयो, बुढ़ाई गया, तोरे लाज शरम लागत है? अबे बियाह ना पहले तोके चुम्मा चाही? अरे, हमार लाज शरम केथा क्या? तू हमसे बियाह करबे करबू, हम तोहसे करबे करब, ते एक ठे चुम्मा दिहे में का हो जाता? अरे माई, हम सोचे अरे, अरे, है ना, अरे। कि जवन पूछे बदे हमका बोलाए बाटे, तू कितना पढ़े हो, तोरे खाना बनवे आवत है कि नाहीं, तू चुम्मा मांगत है। तो एका पूछे कौन फायदा बा? बिट्टी रे, जल्दी आओ। का फू, का भा? अरे बिट्टी, देखत है, ई चुम्मा मांगत है दहिजरा क नाती। हम सोचे हियाँ लियाई काय बटे, हमसे पूछे तू पढ़ाई करे हो कि नाहीं करे हो, तोरे खाना बनवे आवत है, तोरे नाचे गावे आवत है कि नाहीं, लेकिन चुम्मा मांगत है। हाँ, तो मैं इतना चिल्लाए वाली कौन बात है? तार होएला मन से दे ना, चुम्मा मांगत रहे। अब देख ले इनकर। का वो सब देख ले, बियाह हमका करे, उनका से नाहीं करे बाटे। अरे, तोही से मांगता ही रहे चुम्मा। अरे, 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 अरे। पगला ये। ए बुआ, मारा जिन, ए तोहार होई वाला मनसेधू हन, चाहे तोहसे चुम्मा मांगे, चाहे तोहरे साथे बिना बियाहे के सो जाए, हाँ। कौनो दिक्कत बा नाहीं, काहे कि इनकर बियाह तोहन से होए, केहू से थोड़ी ना होए। इहे इनकर सहूर होए ना, तब इनकर बियाह आज तक नाहीं भवा। हम तोरे संग बियाह हुआ ना करब। अच्छा। आवा, बतावा तही। अरे, अरे बाप रे बाप। अरे धीरे से देखत रहा, ठेला तहीन बैठ। अरे, इतना चाप के खुशी बाटे कि देखत बाटा। अरे। गुड्डी टूट जात, बियाहो न होई पाए तोहरे से। हे, पहले फालतू बात जिन करत जा, हमार बात सुना। हाँ, सुन ले भैया। हम बियाह ना करब, बियाह जौन है कैंसिल हो गया। इनकर आदत ना बहुत गंदी बा, बहुत गंदी बात है। अरे भैया, तू काहे बियाह न करबू? लड़किया इतना स्मार्ट बा, सुंदर बा, एकदम हीरो की नाई बा, हैंडसम बा। देखा भैया, हाँ। मनई अंदर लिया के जात है लड़की के ना, हाँ। ओकर पढ़ाई लिखाई पूछत, ओकर गुण सहूर पूछत, तोरे खाना बनावे आवत है कि नाहीं, तहार नाम का हुआ है, तू कई बहिन कई भाई यहू। लेकिन ए ना दहिजरू के नाती डायरेक्ट चुम्मा मांगत रहे। अरे। अरे चुम्मा जानता हूँ, नॉर्मल बात है। हमरे साइकिल जब लड़की जात हन देखे ना, हाँ। तो लड़की के चुम्मा लेके ना ट्रायल करत है ना। कौन गलत कहे भैया, चुम्मा तो मांगे। हाँ। शाबाश। आ ना भैया, अंदर के मेहरारू बनबे करबू। हाँ। मौसी बन के पहले चुम्मा मांग ले हैं। सही। हाँ। का करे इतना बवाल करत है यहाँ? ई तोर मनसेधू होबे करे, तोहर बियाह ऐसी होबे करे, त काहे के इतना बवाल मचावत हो? जौन चीज अंदर कई देहे हैं, या मांगत रहे, नौका अंदर ही रहा, बाहर निकाल। देखा। अरे, ऐसे लागत जैसे तोरे बुआ की इज्जत लूट ले हैं। तो काम बताई, तोहार बार भेड़ा है, बस सकल लील गाय, तोहार बियाह होए ना, यही मौका बियाह कई ले। तो तू शांत रह, हमरे बार अपना 50 जने मरत हैं। अच्छा, तू कैसे इनकर जो है रंग जान गया कि इनकर बार भेड़ा ऐसा है? हम सब कही थी ना, तो एकदम तुरंत ही तन मनाई परत। बरवा गोल गोल बने। हाँ, तो सब ऐसे जाए जाए ना, पार्लर में करवावत ही, लेकिन भगवान हमका ऐसे दई हैं। कुल छोड़ा, बियाह करबू कि नाहीं एनसी? लेकिन ना, इनका कह दिया अपन आदत सुधार लें। अरे, कवन आदत हमार सुधारे के बा भैया? एक ठे चुम्मा, ई तो ट्राई कीन है कि हम देखी देत हिन कि नाहीं। ए बुढ़ऊ, हमार बात सुना। हाँ। हमरे बुआ जब बियाह कइले हा, हाँ। अगर इनके साथे हनीमून ट्रेन में मनावा जाए, ट्रेन में जिन शुरू होइ जाया, जब पहुँच जाए हनीमून पे तब शुरू होए। हाँ, हाँ, नाही भले। अच्छा, ई कुल छोड़ा, तो जान ला, हम एका समझ लेब कि बुढ़ऊ गलती कइ दिहे ना, हाँ। हम बियाह का पक्का करत ही, ठीक? हाँ। लेकिन हमारा एक शर्त बाटे। हाँ, बतावा। बतावा। हम ना वीडियो बनउबई। वीडियो बनई। वीडियो बनउबई, हीरो के संगे बनउबई, चिपक चिपक के बनउबई, ठीक बा? जिससे मन करे ओकरे संगे बनउबई। हे फुआ, ज्यादा ढेर के उछड़ा जिन, ए तोहार होई वाला मनसेधू हैं, ए जौन चाही तू करबू, जौन ए ना चाही तू ना करबू। हाँ। देखा, रुक जा, तू हीरो के साथे वीडियो बनाऊ चाहे बुढ़वा के साथे बनाऊ, ठीक बा? हाँ। लेकिन जवन है इनका दहेज में ही घरा चाही। हाँ। हाँ, सही कहा है। ए, हाँ। सही कहा है। हाँ। ई घरा हमरे भैया के नाम बाटे, हमरे नाम थोड़िन बा। अरे तो भैया के नाव कटवाए के हमरे नाव करवाए दे तू ना। तब ना हमार तहार बियाह ना अगले जन्म में ना होई। हे देखा, हाँ। ऐसे हमारा खट्ट से ना जौन दांत बचा है ना, वो टूट जाएगा। नहीं, जाना। तू घरे के ऊपर नजर जिन डाले, हम कहत हई। ए, शांत रहा। अब तू तुरंत उठा, अब पचासों लड़की मिली यार, 50। चला। चल, चल, बुढ़वा, चल, निकल। देखा, तू सब बियाह के तैयारी करा, पंडित बुलाए ला, लगन निकलवावा, ठीक है? ए बुढ़ऊ, हमसे ज्यादा हाँ। ढेर के उछड़ा जिन, नहीं। हमरे बुआ जैसन लड़की ना, नहीं। चाहे 10 घरे हेर डालबा, लेकिन न पउबा। नहीं, नहीं, नीक तो बहुत है, बहुत सुंदर। देखा, दहेज एक नंबर, एकदम जीरो समझ ला, कुछ न मिले, खाली लड़की, लड़की मिले तोहका। चला, तू हमका पसंद है हो, हाँ, ठीक है। बस। जा तब। हाँ। हाँ, तो तुहूँ लड़के लड़के मिले, वहीं खेते में रहे के पड़े, घर ओर ना ने। नाही, वैसे तोहरे घर ओर खूब बाटे ने। हाँ, घर तो है ही बा। जौन 100 बीघा चनवा बोआ बाटे। हाँ। का करी? हाँ। ले चल, तोका ऑर्केस्ट्रा में चाहिए। ए फुआ है, रुक एक मिनट। अच्छा, ई बतावा, हाँ। और तू दोनों जने काऊ लागत है इनकर? हम सब? हाँ। इनकर दोस्त है, हमसे गाँव का ही। हाँ? हाँ। ये इतना बुढ़ाई के तू सब इतना जवान है, कौन हिसाब से दोस्त है? हम सब ने अगले जन्म के दोस्त है। ए, सुनबा, तू जवान है, इनके से कहे बाटा कि हमरे कहे बाटा? आ देखा, आ देखा, कहा चाहे इनके कहे में रहा। तो बियाह करही तो करबा। नहीं, हम करब। हाँ, तो जैसे जैसे हम कहब तो तोका करे के होई वैसे चला, वैसे। ठीक बा। हाँ। दोस्त, हाँ। दोस्ती जिन भुलाया तू। नहीं, नहीं, वो तो याद बा हमका। हाँ। देखा, हाँ। दोस्ती यारी गई भाड़ में। हाँ। अगर अपन घर परिवार बना रहे, अपन खुद के मेहरारू रहे, दोस्तो यार तोहरे काम में आई। हाँ, लेकिन हाँ। जब तोहार घर न बना रहे, तोहरे पास मेहरारू हाँ, रहे, नहीं, सही है। ठेंगा दिखाई। नहीं, नहीं, जवन तू सबे कहत हऊ ना, ठीक है। ए, तोहन के हट गया, भाग सारे यहीं से, भाग। हाँ? चला। अरे तो जान ले, बियाह बाद सुहाग रातो न मनाए पउबा। केकर दोष है, केकर ना, चला हियाँ से, भागा, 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 जल्दी भागा। कुर्सिया लेके चला जात बा एक ठे। हाँ, तो सुना। हाँ। अब हाँ, तुहूँ जा, हाँ। ओकरे बाद में बियाह के डेट ओट पंडित जी से निकलवाया। हाँ, ओकरे बाद जब बियाह के डेट ओट निकल जाए, तब उहे सीधा बारात लेके आए, हमरे बुआ के तब लेके जाए। चला, ठीक बा। हाँ। जल्दी, लेकिन डेटा निकलवाया ना। हाँ, हाँ, जल्दी है एकदम। तोहार बहुत याद आए। परेशान जिन हो, हम 2 दिन में बारात लेके आउब, हाँ? ठीक बाटे। टेंशन जिन लिहो। हाँ, हाँ। तब बूढ़ा बुआ, तोहार तो बियाह होइ जाए। हे बूढ़ा बुआ, तू चली जाबू ससुरे, हम दुनो बहिन तोके बहुत याद करब और खूब रोब। का करे रोबू तू सभे? साड़ी के तुरंत निकलवाओ, चला। अरे हाँ, हम तो भुलाई गए रे, माँ, साड़ी। चला निकाल के दई देत बाटी। हाँ, हाँ।